हाँ, सारा गदेलवन ऐसे निकल गया। हाँ, एक जने हमरे जेठनिया कही कि जा, हमरे गदेलवन को बोलाए आवा। का तोरे गदेलन की, हियाँ आ जा। कहा तई पढ़बे लिखबे त माई बाप खुश होइहैं। ना पढ़े लिखे कौनो कुछ नहीं होता। कहा तई पढ़बे लिखबे त माई बाप खुश होइहैं, ना पढ़बे त पड़ोसी खुश होइहैं। एकर थाले के यार, हम तक लदावे आवत है, निकाले और लदावे अउबे नहीं करते यार, का चली, जौन है यार, समझ में नहीं आवत है। आवे थाल देखी तो, तो कहाँ गवा, जौन है। तो ठाकुर। हाँ, आवा, आवा, भाई, आवा, आवा। अरे यार, का हुआ, करे जात है? अरे यार, तोयल बाले के है यार, कैसन तोयलवा बाली? कोयर बाले? हाँ, तोयलवा। तो का दिक्कत ये भे, बलते नहीं? तोयलवा बाले जानित, लेकिन तोयलवा लगावे नहीं जानित ना। चला यार, हम बता देते, तू बाला। हाँ, तला आवा यार, लदावा। चला, लदा देते हैं, हाँ, कौन बड़ी बात है। चला, बाला। हाँ, खत्म। लदावा। बाला। अरे रहिया। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे फैंचिया हमू धइले। अरे यार, ये तो जातो नहीं। लदावा, लदावा। लदाए ही चला। लदावा, एका थाले कहे बनाई ले हा, लेकिन थाले मंगा ना तू, उल्टा सीधा तोहरो काम ले। अरे यार, बाला तहक नहीं तू। बाला तही थाले एको औती वहाई। अच्छा, एक ही ना जाते, एक ही जात है यार। चला बाला। अरे थाले ई तो औती ना है। बाला? बाला तही थाले। ई तो है कि ई का निकलता है? अरे यार, कैसे बालत है यार? नहीं थाल होत है यार, हम समझे नहीं पावत है। अरे यार, रुका तो। बाला। अरे थाले। कौनो ना। अरे भैया, तू दोनों जना पगला यहाँ का? का भा? वो हरिया से लगाई जात कि हरिया से लगाई जात है? अरे लगावत तू ही हरियो सही ले। बाला हो, बाला हो। अरे मोरी माई हो, तू दोनों जने एक से पागल है। हम तो जानी एक आध जने पागल है। ये कहे जा भैया, 20 आटा पैरा बाल ले, ये एको बे तू लगाई नहीं सीख पाया। कैसे लगाई गया था? बालक, क्या बोला? हाँ। ऐसे लगाई जात, छोड़ा। ला, थाले का बनवा। ऐसे लगाई थाला समझे में ना आवत हमले। बाला था सब जने। ये नहीं, उल्टा बालन है, हम तो सीधा, हम तो लगौते रहे, ये उल्टा बाला था, का अरे जाए? थाले तो मशीन बनाए लहा तो ना, मशीन एको कैसे बनाए चलाए क्या थे ये? चलाऊ बे। कैसे? कौन मुंह? चलावा, चलावा, चाहे जैसे चलावा। अरे दादा हो, गजब तो बात पूछा है तो वही भैया। कौन चलाई ये? अरे तो निकाल दे, हाँ, जवन लाग रहा। तो कौन चलाई? एहमू चलाई कि एहमू चलाई? एहमू चलावा। एका नहीं बतावत यह, एहमू चलावे क्या है? कल थाले का हमू तक बताई। कल मशीनिया से खराब कर दे जावे, यहाँ पैरवा बाले, जहाँ का आदमी सुबह संभाल डाउबे। कल थाले को होए। अरे यार। ये आ गया, ये थाला आ गया। आ गया। आ गया। अरे यार, ये तो अरे। क्या बताऊं, थाले कहीं के हैं। आवत नहीं ना, लेकिन यार, ई। आवे, आए, आए, अब समझ में आई ये थाला, यार, मशीन में यार, ये चलत हो। हाँ, ई मशीन ऐसे चलत भैया। हाँ। ये तो भैया मशीन। हाँ, तो सुबेरे वाले, ढेर बाल रहा, सुबेरे वाले, अच्छा? ठीक है। चला, एक चीज तो सीखी नहीं गवा। हाँ, ठीक कोई है। बात नहीं। हाँ, सीखी नहीं कहे कि 10 आटा पैर बाल डाला, ये ना बताए हो तो बाल ना पहुंच जाते हैं। ता तली समझिन में नहीं आओ, तहाँ तली का। एती लगावत हम, एती बाला तही। एती लगाई जात कतहूँ। अरे तो हम एहमे देखात रहा ना, इतना मोट पैरा, तो या ये हमका लाग कि ही कैसे डाल दीन जात, ई गच से पकड़ लेत है। तो मतलब दोनों ओर ये लगवाइन के है। कोरवा गिरे कहीं कहीं? हमका लगा कि कोरवा एक ओकी बालत है, नहीं की गिरत है। अच्छा, तू जानत रहा, एक ही लगाई है। हाँ, नाही ओकी, नाही ओकी गड़सिया चलती है ना, लाग गया अंगुरी में। हम जाने एक ही लगाउबे, एक ही गिरे, ऐसे रोप लेत बोरिया मनई। गजब पागल बाटे। दुई के दूनो जने वही लाग के हा के कहा कोर पाती खियाओ, कहे भैया चला भैंस ऐसे लगाई जात ना। चलो देखी हो, आवत हाँ, है। हटा थाले कम देखे। कहे चला बाल ले, हम भैंस आवत ही लगाई थे। हाँ, जा, तले जा, तले। ना जाने। आओ, ठेल, ठेल, ठेल बे, ठेल। तले जा। जाती है, जाती है। हाँ, तले दे बताई। आयो रे माँ। चला सीख ले, तबे समझ में आई। हाँ, जान ला, सीख लेवा। ए हो, हाँ, सीख लेवा गया। सीख ली। हाँ, जनाब, अब कहे जिन के है। हाँ, ये भैया। हाँ, अब बाल लीन जाए हो। हाँ, तला थाले कब तो हो ही गए यार, अब बाल लीन जाए ना। हाँ। हाँ। अब कल बताओ, अच्छा। अच्छा, कोयरो में तो एक कैसे रहा था, गोरू कोयर हौदन दिन जाए, कहाँ दिन जात है? खूंटा लगा पूरा। आयो रे माँ। एक तो वैसने खाए लेथिन यार। चला, उसे ले चला, दे हाँ, दे। उल्टा घुमावा एका तो। ऐसे घुमाए तो निकला था, वो घुमाए। अरे, हम चला, हम नहीं पावत हैं। देखा, खाए का दूधवा दे, खड़ा खाए दूधवा ना दे। चला, खा ले। चली गए, कोर बुलावा। हमार दिमाग जहाँ लाग रहा है। का भा भौजी? कहा तई तो सब हम कोरवा बालक बताओ चली गए, हम जौन सपन देखे रहे हैं। का भा? ऐसे बड़ा बुरा देखे रहे भैया, हमार तो ऐसे शरीर ना काम करती है। ए, का देख लू? कहा तही? हाँ। देखी जना तोरे भैया ऐसे ना धुआं ना मा। हाँ। आधी गटइया बूड़ी रहा था रे, हम तो ऐसे डराई गए सपनवा में। गांजा ज्यादा पिए लागे। कहे कैसे आधी गटइया बूड़ी ऐसे हमार सपनवा देखे पहा ऐसे जियरा हड़बड़ाई गवा। हम सोचत ही कि फोन करवाइया रहे उनके लगा। अरे कैलाश पर्वत घूमे के रहा होइए। जहाँ घूमे जात हैं तैसे देखान होए, कैलाश पर्वत चला के रहा होइए। लागत जैसे गजवा दरुइया में से गटइया बूड़ गया है। नाही, वो बूड़त नाही, वो तो निकरत है मुहना से। हाँ। मयान यहाँ का, मयान यहाँ ले तो बात करवाए देत ही, बाकी ऐसा कोनो दिक्कत ना, ना हुआ कमात होइए। कहा तई कि अबे तालू कैलाश पर्वत पहाँ भोलेनाथ रहत रहे न, अबे न सब जाए लागे। सब शिष्य हैं, चेला हैं, उनके तो जइहें ना मिले गुरु से। अच्छा। कैलाश पर्वत ऐसे नहीं ना, सब अपने भोले बाबा अपने सब दरबार में बुलावत रहत हैं, प्रसाद है वो। धुआं उआं ना, वहाँ प्रसाद है। ऐसे धुआं धुआं उधिरा रहा। धुआं उधिरावे के रे स्कूले ऐसे जाके। हाथ गोड़वा हथवा नहीं काम करत रहा, पूरा शरीर ये ना दिमाग को आकाश छुअत रहा। तो बतावा, तू आकाश छू सकत हू, कैलाश पर्वत नहीं जा सकते? होए फिर, चला हम चलते ही गौरस फिर आपन बात करब। हाँ, आ जाऊ, आज बतियाए लू तो। चला ठीक। बतियाए ला फिर।